का बताई भैया, कुछ कह ना सकत है। आज हमार इतनी हालत खराब है, आज हमार पेटवा एकदम छोड़ देहे बा, एकदम भैया पानी होइ गवा, खल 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 झरत है। ये जान लिया कि हम का बताई, वह रजवा गए रहन, वह चटवा खाए, वही पिया मिलन चौराहवा पे भैया। का जनी वही से हमार पेटवा इतना जवन है जख्मी होइ गवा, इतना खल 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 झरत है। ये जान ले रात दिन दौरत बीतत है। वही में काल तिलवा चौथिया परि गई रही, वका भूखी रहि गए और रतिया से एकदम हैरान होइ गए। लेकिन ना तो हम अपने बनवारी से बताएन और ना अपने पतोहिया से बताएन, केहू से बताई होई तो एक आध गोली कोनो दवाई वाई देहन होते। लेकिन भैया, अब केहू से कहब वहब ना, एकदम मिरवरत है। हम जान ले दौड़त दौड़त एकदम हमरे हाफा छूट गया है, थकान लाग गया है। चलत हई अब घरे और चलत हई जौन है हम एक ठो नींदी के दवाई खाए के और चलत हई हम ओलरि जाब। और हमरे आज कुछ समझ में आवत ना आया है। अच्छा तो हे भैया बहिनी, वीडियो में बना रहा, वीडियो में पे अगर नवा नवा आवा होया तो लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर कर दिया जाए। वीडियो ना के भाई आखिर में बहुत मजा है भैया, तो वीडियो ना छोड़ के ना जा जाए। चला ठीक है, मैं चलत ही घरे भैया, काव करब जंगले बने महिया, आज दौड़त दौड़त आज इहे बगिये हमें देखत बीतत है रात भर। यह जान लिया, रतिया के आई थी तो रतिया एकदम साँय साँय करत है, आज रतिया में पानी बरसत रहा, बहुत हैरानी है। यह जान लिया भैया, शौचालय बिना बड़ी हैरानी है, लेकिन काव करी, प्रधनवा भवानी चिचोरा देते ना है ना। है लेनी, गरीबन के केहू सुनबे ना करत। चलत ही भैया, नींदी के दवाई वाई खाए ले ही, पेटवा ऐसे मरोरत है, निंदिया लाग जाए तो तंची जौन है सोइ जाबे, नहीं बहुत हैरान होइ गए है, का बताई हम। मम्मी जी, मम्मी जी, उठ जाइए, सुबह हो गई है। आज आप उठेंगी नहीं क्या? आज बहुत देर हो रही है, 9 बज गया, अभी तक आप सो ही रही हैं। ये क्या, मम्मी तो एकदम खर्राटे मार रही। चल रही हूँ, पापा जी को फ़ोन करके बताती हूँ, वही आएंगे, वही उठाएंगे। मेरे बस की तो नहीं है इतना, मम्मी खर्राटे मार रही हैं। हेलो, हेलो, हाँ पापा जी, हाँ आ जाइए, मम्मी आज बहुत सो रही हैं, 9 बज गया है, उठी ही नहीं है। हाँ हाँ आ जाइए, आप ही उठाकर देखिए। चलो पापा जी को फ़ोन कर दी हूँ, अब पापा जी उठाएंगे। मेरे बस की तो नहीं है, इतना खर्राटे मार रही हैं आज। क्या हो गया मम्मी जी को? डेली तो मेरी सासू माँ उठ जाती थी, पता नहीं इस बुढ़िया को आज क्या हो गया, घोड़ा बेच के सो रही है। अरे मोटकी, ई तो मुँह बाए सोवत है, हुक्का यस का होई गवा एका? मोटकी, हे मोटकी, अरे उठबी ना रे यार, 9 बज गया है। देख तोर पतोहिया चाय वाय बने के लायक कपे में धई दे गई बाय, तोर आँखिन ना खुलती बाय, का बात हो, कहाँ है? उठ रे जल्दी उठ, उठ मोटकी उठ। ई हथिया जवन है, घोड़ा बेच के एकदम से सोवत है, का कोनो गति गम, कोनो फिकिर नाही न कि हाँ, एक ठो घर मा नाती है छोट के रोवत गावत होए, पतवा अकेल जाड़े में हैरानी होए। का भवा एका आज मोटकी का? अरे, ई तो बड़ा जबरदस्त खर्राटा लियत है, का होई गवा एका? कानी मरी वर तो ना आएगे, लेकिन मरी के हुआ तो खर्रटवा न भरत। कमन नींद आए भगवान, ये कहे आज एकदम शेर होई गया है, जैसे कौनो हाथी सोवे। अरे पापा जी, मैं जब से आई हूँ, जब से ऐसे सो रही हैं, खूब जोर जोर के खर्राटे ले रही हैं, पता नहीं क्या हो गया, पता नहीं मम्मी मर वर तो नहीं गई। अरे मम्मी जी, उठ जाइए, उठ जाइए प्लीज मम्मी जी, क्या हो गया आपको? मम्मी जी उठ जाइए ना, अगर आपको कुछ हो जाएगा तो आपको कौन संभालेगा मम्मी जी? अभी तो हम बहुत छोटे छोटे बच्चे हैं, अभी तो मेरा बेबी भी बहुत छोटा है मम्मी जी। हाँ मम्मी जी उठ जाइए प्लीज, मम्मी जी उठ जाइए ना, क्या हो गया मम्मी जी आपको? हाँ, पापा जी उठाओ ना मम्मी को, क्या हो गया मम्मी को? हाँ। अरे बच्चा, अरे पतवा रानी, तू रोवा गावा ना, रोवा गावा ना, हैरान ना हुआ, अब्बे उठिहैं, अब्बे उठिहैं, अब्बे हम पूरा प्रयास करबे ना, अब्बे कोनो डॉक्टर वॉक्टर बलाउब भाई, इनके अगर तबीयत खराब होई तो। रोवा ना, रोवा ना बेटा, तू रोवा ना। अरे बड़े जने, काहे पतोहिया भल भए रोवत है, का होई गवा? आई बड़की जीजी, आज बड़ी बियर ले सोवती हैं, उठी नाही। आज तोहरे गोरू चौवा कोनो कोयरो पानी नाही परा हुआ। हम सोचन न बड़की जीजी गोबरे भरे आई, आ न जौन है चारे पानी बाले आई, वह सोचत ही और रोए का बजिया आवत रही है, ठैया जात रहे दोनों जनी, उन्हें उनके पपलाहे बाबा खिया, तो वह सोचन कि चला देख ली दखिनहास कहन, चला देखी का होई गवा जीजी घरा। अरे कुछु ना हो दखिनहा, ललका काव बताई, पता ना यार तोहरे सखी काव होई गवा, आज अबहीं ले सोवती नहीं है, कुछ समझ में नाही आवत है, का बात है, कानी तबीयत तबीयत खराब ही है। अरे ये जीजी कवन बियर खर्राटा लियती है, का होई गवा बुआ मरे जीजी का? अरे मरे जीजी, अरे मरे जीजी, हाँ। अरे मोरे जीजी, का होइगा तुहका? उठ जा मोरे जीजी, अबहीं तो हमरे सबका छोड़ के ना जा मोरे जीजी। आहा, अरे मोरे जीजी, आहा, अरे मोरे जीजी, के हमरे सबके सथवा सगवा कट जाई मोरे जीजी। आहा। अरे मोरी जीजी, अरे मोरी जीजी, के हमरे सबका निमोना भतवा खवाई मोरी जीजी। अरे मोरी जीजी, के तोहरे सथवा चरिया करे जाए मोरी जीजी। उठ जा मोरी जीजी, छोड़ के ना जा बड़की जीजी। हमरे सबका लइके अपने सथवा चली चल मोरी जीजी। तोहरे बिना ना रह पाई है ललका दखिनहा मोरी जीजी। अरे मोरी जीजी, पतोहिया के मुहवा देखा मोरी जीजी, उठ जा मोरी जीजी। बड़े जाने के मुहवा देखा मोरी जीजी, कैसे जिंदगी बितई है मोरी जीजी। अरे ललकी दखिनही, तोहन चुप रहो, चुप रहो, ना गाँव भर सब इकट्ठा होइ जइहैं। भैया का कुछ भवा ना है ना, तोहन तो एकदम मारिन डारिस रे। ए भाई खर्राटा भरती बा, एके मतलब एकरे सांस वांस यह तनी देखी हम तो, धड़कन वड़कन चलती है कि ना एके। अरे धड़कन तो वहीं चलती है, नाड़ी एके वहीं धधकती बा, एका कुछ भवा ना है ना मटकी का। हाँ, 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 हाँ। ना, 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 रोवा ना, रोवा ना तोहरे सब। बिल्कुल सब काम एकदम सफा है, कुछ ना भवा है, एका बस सोवत है। हमका लागत का जनी कहूँ कुछ खाए पी तो ना लेहे रही कौनो दर दवाई। अरे ई के आए हमरे ऊपर? अरे भगवती काटा भवानी चिचुअर, अरे अंडा फूजू, तुहका हैया माई भवानी को लूटू लइके चली जाए, हमरे ऊपर आ कवन आ लदि गवा रे? अरे हमइन होई, हमइन होई रे, हमइन होई रे, झिनकुआ के माई, घबरा ना, हमइन होई रे, बस देखत रहे तोर धड़कनिया चलते है कि ना। अरे हैया काटू, भवानी के लूटू, तोहरे शर्म लिहाज यह है कि ना बताओ, यही ललका दखिनहा पतोहिया सब यहीं खड़ी है, तू हमरे ऊपर आए चढ़ के बैठा है, तोहरे तनिको लिहाज शर्म नहीं ना, हैं? अरे पगली, त सुगवत ही रही, 10 बजि गवा, सबहन घबराइ गई। देखत यह ललका दखिनहा पतोहिया सबहन रोवे लागी, सबहन जानी मोटकी मरि गए, बूढ़ा मरि गई हमार। यही नाते हम कहे लाओ देखी धड़कन वड़कन तोहार चलत ही रही। तो जौन है यही नाते हम चेक करत रहेन, और हमका कवन इतनी शौक चर्रानी है। हैं, लेनी जो हम भरी जवानी में नहीं जौन है तोहरे लगे बैठन पहुड़न, तब जौन है अब तोहरे लगे बैठा पहुड़े, तनी हमरे शौक चर्रानी है। अरे हाँ, ओका तो हम जनते ही, जो तुमका दूसरी मेहरी से छुट्टी मिले जब तो हमरे लगे बैठबा, तुमका चौराहे बाजी से छुट्टी नहीं मिलत, का हमरे लगे तू बैठबा? अरे हे जिज्जी, लड़ा न जिज्जी, तोहार जियरा लौटि आवा जिज्जी, तू बचि गयू जिज्जी। हमरे सब बड़े जने कुछ न बोला जिज्जी, हमरे सब बहुत परेशान होइ गए रहन, तोहार अखिया नहीं खुलती रही जिज्जी, खर्राटा खर्राटा भरती रहू मोरी जिज्जी। अरे हमका कुछ भा नाही रहा रे, हम नींदी क दवाई खाए रहन, रजवा गए रहन तो सतो गोलगप्पा खाए रहन ना, तो पेटवा हमार छोड़ देहे रहा, एकदम झरौता परि गए रहा। रतिया दौड़त दौड़त हैरान होइ गए, निदिया ना लागत है, एकदम बेचैनी बाढ़ गए, एकदम धड़कनिया बाढ़ गए। तो फिर उहे निदिया गोलिया एक ठो खाए लेहे रहन, तो वही नाते हम कहन कम से कम सोए जावे, केहू के आवाज हमरे काने में परे ना, भर नींद सोए तो लेवे तो कुछ शरीरिया का आराम होइ जाए बहिनी। जा बहिनी, तोहरे सब जनी भले भऊ, माने के परे यहाँ निजी एकदम भत्थर काटेन, जा बौराना। यह देखा, इनका ही मोटकौ कहिया नींद क दवाई पियले रही, इनका हैया पकड़ाए। जा जिज्जी, चिरौ जीव जाए के दहरा खेलौना उहे तोहार निहा दिया है। भले भऊ जिज्जी, जा जिज्जी। चलिए, मेरी मम्मी जी ठीक हो गई, मैं तो बहुत खुश हो गई, नहीं तो मैं बहुत हैरान हो गई थी। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो यहीं तक था। वीडियो अगर पसंद आया होगा तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दीजिएगा और ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कॉमेडी वीडियो देखने के लिए अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को सब्सक्राइब कर लीजिए। और हाँ दोस्तों, वीडियो पसंद आने पर वीडियो को ज़्यादा से ज़्यादा लाइक और शेयर जरूर करें। आप लोगों के शेयर की, सपोर्ट की, दुलार की बहुत ज़्यादा ज़रूरत है। बिना आप लोगों के प्यार दुलार के हम आगे नहीं बढ़ सकते हैं। आप लोग अपना प्यार दुलार ऐसे ही बरसाते रहेंगे और वीडियो को शेयर करते रहेंगे तो हमारा मनोबल आगे बढ़ता रहेगा और हम आप लोगों के लिए ऐसे ही अच्छी अच्छी मस्त मस्त कार्टून कॉमेडी वीडियो लाते रहेंगे। तो चलिए दोस्तों, आप लोग स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए, मस्त रहिए और अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए।